झिनकू के बप्पा, हमरे और तोहरे में कब्बो झगड़ा होबे ना करे, लेकिन तोहरे आदतिया खराब है। तुम पूछ लेना सुबह से, ना यकीन हो तो शाम से, ये दिल धड़कता है बस तेरे ही नाम से। मने तू पुरबैया खियाँ जाब नहीं बंद करत हो, ई बताओ हमरे में कौन कमी है? आपके चेहरे पर उदासी और आंखों में नमी है, आपके चेहरे पर उदासी और आंखों में नमी है। टाटा नमक इस्तेमाल करो आप, आप में आयोडीन की कमी है। ऐसा ना कहे जान। ई जान काहे का कहत ही? ऐसा नहीं ना, जानवर कही तो सबे समझ जाई ना। तो ऐसा ना कहा करो रानी। ई रानी काहे कहत हो? ऐसा नहीं ना, नौकरानी कहा तो सबे समझ जाई ना। मांगी थी मैंने दुआ ये रब से, देना कुछ ऐसा जो अलग हो सबसे। रब ने मिला दिया हमें आपसे और कहा बस यही कार्टून है डिफरेंट सबसे, और कहा यही कार्टून डिफरेंट है सबसे। झिनकू के बप्पा, कहे आओ चलो आज घुमाए लाई, कम से कम अउते रहो तो कुछ खाए ताई ले होते, यहीं बैठ के खावा जाते। सुनती हो, अजीब सी हालत है तुम्हारे जाने के बाद। मुझे भूख लगती नहीं खाना खाने के बाद। मेरे पास दो ही समोसे थे जो मैंने खा लिए, एक तेरे आने से पहले और एक तेरे जाने के बाद। मेरे मरने के बाद आंसू मत बहाना, मेरे मरने के बाद आंसू मत बहाना, ज्यादा याद आए तो ऊपर ही चले आना। अरे ऐसा ना कहो झिनकू के अम्मा, तुम्हारी आँख में हमें दुनिया दिखाई देती है, तुम्हारी आँख में हमें दुनिया दिखाई देती है। अगर ऐसी बात है ना बनवारी भैया, तो हमका बभनान जाए के रहा और ड्राइविंग लाइसेंस नहीं लिए हन। एक बात देख के बता दिया कि चेकिंग तो नाहीं लाग है। अरे बनवारी भैया, अबहिने तो अपने तो कहो है कि भौजी की आँख में पूरी दुनिया दिखाई देती है। हाँ, ये साइड चेकिंग बहुत लागत है। एक काम करो, गाड़ी हमका दियो, हम देख के आई। अगर ना लाग होई तो हम तोका बताइब तो जायो। बनवारी भैया, अब तक तो हम तोका धरती के बोझ समझत रहेन, पर आज पता लगा कि तू वक्त पे केहू के मददो कइ दियत हो। ज्यादा तारीफ ना करो, अब्बे रोइबो। उतरो, जल्दी दियो, जाई देख के आई, टाइम नाई है हमारे पास। अब आइबो महारानी कि नेवता दिए के परी? होइगा रे, देखी थे कि आज ये गाड़ी हाथी के लोड संभाल पावत है कि नाई। आपन गाड़ी होते तो बैठोबे न करित तोरे। जहर ना बोलो। अब आओ कल्लू भैया, यहीं बैठा जाए हमरे लोग। अब्बे आवत ही बनवारी भैया, तो अब्बे चला जाए। कल्लू, एक बात नहीं जाने हो, तोहरे बड़के बप्पा का हम हरदम बेवकूफ बनाए रही। बहिन के कहेन नाई है कि ड्राइविंग लाइसेंसवा भुलाए गएन है। असल में तोसे बताई थे कि हमार लाइसेंसवे नहीं बना है। सुखे काका, वो तो वक्त बताए कि तू उन्हें बेवकूफ बनावत है या मैं तुम्हें बेवकूफ बनावत हूँ। कल्लू, एक बात जान लियो, आटा का पीस कर कब्बो मैदा नहीं बना। आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ। हमको कोई बेवकूफ बना दे, ऐसा कोई धरती पे पैदा नहीं हुआ। सुखे काका, जैसे तोहार सकलिया है ना, वैसे तोहार बतिया है। देख्यो कल्लू, देख्यो, नहीं रहाइस भई ना बिना हमार तारीफ किए। अरे हम हइये इतना स्मार्ट हन। अतना खराब जमाना है, देख लियो भैया बाबू लोग, जेका देख के भैंस खूंटा तूर के भाग जाए, वो कहत है कि हम हइये अतना स्मार्ट हन। नहीं नहीं, यही कहत रहेन कि बहुत देर होइ गो, बड़के बप्पा आए नाही। अब देही में जांगर हइये ही नाई है और बैठा लिहिन है चार मनई, ढुकुर ढुकुर जात होइहें, ढुकुर ढुकुर आवत होइहें, तो देर तो लगबई करी। चार मनई? बड़के बप्पा और बड़की अम्मा दुइये मनई तो बैठ के गए हैं। तोका जोड़ऊ गांठे नहीं आवत है। अरे तीन मनई के संती तोहार बड़की अम्मा होइ गई और एक मनई के संती तोहार बड़के बप्पा होबे करे, तो कुल चार मनई नाई भए? हाँ, बड़की अम्मा तो हमार तंदुरुस्त हइये ही। अरे कल्लू, इका तंदुरुस्त नाई कहत है, इका कहा जात है खाए खाए भैंसिया मोटाए गए हैं। बनवारी भैया से कहे रहेन कि हमरे घर चमनपरास अरास खावा करो, तंदुरुस्त रहो। तू अगर किंचित सरियारिक होते हो ना, तो बदरे में लात मरते हो। अरे कल्लू, देखो हम कतना खूबसूरत होई, स्मार्ट होई, तब्बो कौनो देखो घास नहीं डारत ही। सुखे काका, तोका घास के डारी? तू इंसान हो, जानवर नाई। अरे उ वाला घास नाई यार, अरे उ वाला कौनो तकतिन नाई। अच्छा अच्छा, समझ गए, यह बात है। हमार तो यही राय रहा ना सुखे काका, लड़कियों से प्यार न करना, दिखती है ये हीर की तरह और दिखती है खीर की तरह और दिल में चुभती है तीर की तरह और छोड़ जाती है फकीर की तरह। परदेसी बाड़ी बोलिए, जमकर झगड़ा हुए, लेकिन उससे ना बोलिए जो आपसे तगड़ा हुए। बेइज्जती और बीबी अजीब चीज होती है, बेइज्जती और बीबी अजीब चीज होती है। अच्छी तभी लगती है जब दूसरे की होती है, अच्छी तभी लगती है जब दूसरे की होती है। बहुत देर होइ गवा, अबहिन आए नाही। इहे आदत हमका बनवारी भैया की नाय नीक लागत है। हम्मे तो लागत है कि तेल वेल खतम होइ गए होई। अरे गवार ससुर नहीं के, ऊ चार्जिंग वाला हुए, तेल कहाँ खतम होई उके? अरे खतम तो चार्जिंगिया होत है, ई काहे भुलात हो? गवार तू हुओ कि हम? हाँ, बात में तो दम है। I love you छोटकी। अब्बे हम जाए के तोहरे बप्पा से कहित है। अरे वनसे नहीं कहा जात है पगली, उनके शादी होइ गई है। ऊ I love you ना कही उनसे, ऊ शिकायत करी उनसे। अतना नाई समझ पावत हो। ई कमीना कब्बो ना सुधरी। कल्लू, यक तू और कुत्ता के पूछ कब्बो ना सीधा हुए। सुखे काका, कलिया चौराहा पर से लौटे रहे, एक जने कुकुरवा के पुछिया में पाइप डारे रहे। हम कहबो करेन कि भैया, ई कुकुरे के पूछ है, सीधा ना होई। तो जानत हो का कहिस? कहिस कि हमका पता है भैया, हम कुकुरा के पुछिया ना सीधा करित है, हम अपन पइपिया टेढ़ करित है पुछिया में डार के। तोहरे हित मित रात होई, अतने दिमाग केहू और के होई नहीं सकत है। ये साला दिमाग खराब होइ गो, 1-1.5 घंटा होइ गो तोरे मोटरसाइकिल ले गए तोरे बड़के बप्पा, वहीं लइबे नाई किए। हमें तो लागत है कि रात होइ जाई बाजार पहुँचत पहुँचत। आज मछरी खाए के बहुत मन कहत रहा। देखियो झिनको के अम्मा, बहुत सरऊ मजा लेत रहे हमार। चलो चली बभनान घूमी आई।